अरे दादा रे, ओह, बहुत ठंडी लागत है। अरे हमरे चिंकी के पप्पा, अबकी सलिया बहुत ठंडी परत है। रहे दे तू बड़की अम्मा, एतना ठंडी ना है जितना तू दांत पीसत हो, अपन कट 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 करती हो, उतना ठंडी तो नाहीं लागत बा हम्मे। का भ कल्लू, काव कहत हो तू? तोहरे ठंडी नाहीं लागत का? अरे बाबा, वन्हें कहाँ से ठंडी लागी? ठंडी के तो देखो साफ साफ कहना है, लड़िकन से हम बोलब नाहीं, जवान लागे सग भाई, और बुढ़वन का हम छोड़ब नाहीं, चाहे ओढ़े सात रजाई, जान्यो? तो ठंडी लड़िकन का नाहीं लागत, खाली बुढ़वन के धई के चापे रहत है। तब देखो, अब जैसे ठंडी बाढ़त जाई, तैसे तेरही बरखी पूड़ी के न्योता बराबर मिलत जात है। गाँव गाँव, हर जगह, जौने गाँव में देखो, तेरही बरखी के पूड़ी जौन मेर बटत है कि पूछो ना। अरे, यही समय ये बुढ़वे टपकत है, तब पूड़ी और सब्जी कटाई दियो एकदम दाएं दाएं। अरे भइया, तो पुरान होइ गए है, तो अब ठंडी लगबे करी। हमरो सबका एक समय रहा कि ठंडी हमरो सबके लगे नाहीं आवत रही, हमरो सबका ठंडी नाहीं लागत रहा। 3 बजे रतिये से खेते में भिड़ जावा जात रहा काम करे, लेकिन अब उमर समय होइ गए तो ठंडी तो लगबे करी हमरे सबका। बाबा, ठंडिया बहुत बढ़त जात बा। लागत भगवान आपन फ्रिजिया खोले है, ओका बंद करे भुलाए गए और बर्फ निकसा करत बा वही में से, तबे इतनी ठंडी लागत बा। तोहरे नाहीं लागत बाबा का ठंडी? अरे भइया, हमरेउ ठंडी लागत बा, नाहीं तो कलुआ के निहाइत हमहू लिफाफा बना घूमित हाफ जाकिट पहिर के, हमरे ठंडी लागत है। अरे कल्लू, चलतेउ नहाए लेतेउ, 10 दिन होइ गवा और तू नहायो नाई, चलतेउ नास कटऊ, नहाए लेतेउ, नरक यस गन्हात हो। जाओ कल्लू, 10 दिन होइ गए तू नाई नहायो। हम रोज सुबेरे प्रातः काल 5 बजे उठ जाइत है और सरयू जी के नए घाट तक पैदरे जाइत है और वही राम पैड़ी मा नहाइत है हम, जान्यो? काव कहो? नहात हो? नहात हो? रह गए तो बड़के पापा झूठ बोले, हम तो तुहें देखी थे वहीं जाए के राम पैड़ी के लगे बैठा रहत हो, कब तू नहात हो? देखो बेटा, एकर मामला कुछ ऐसा है कि शास्त्रों मा साफ साफ लिखा गया है कि सरयू के दर्शन सुबेरे सुबेरे सरयू स्नान के बराबर पुण्य दियत है। लेकिन जौन साधु लोग, बाबा लोग नहाई के निकसत है वहन से, वनही सबका छुई देत है और कहित है, "त्वम स्नानम अम स्नान", मतलब तू नहाए लिहो तो हम नहाए लिहन, इतना कह लेइत है बस, और का, नहाए के पुण्य पाई गए। अरे बेटवा, नहाए के जो तू पुण्य के बात करत हो, तो चाहे घरे बैठ के नहाओ, लेकिन कुल गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, सिंधु, कावेरी सबके पुण्य पाए सकत हो। यह मेर एक मंत्र है, कहो तो बताई? हाँ बाबा, बताओ। तो देखो, मंत्र कुछ ऐसा है, ओम पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्याः सरितस्तथा आगच्छन्तु पवित्राणि स्नानकाले सदा मम। गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु। अर्थात जब नहाए लागो तो ई मंत्र पढ़े के मतलब है कि जितना नदी के नाम लिहन है, उ सारी नदी हमरे नहाए के जूनी, जब जब रोज हम नहाई तो रोज हमरे नहाए के जूनी, ई सारे नदी के नहाए के पुण्य हमें मिले। नीक किहो बाबा, जौन हम्मे सबका बताए दिहो ई मंत्रवा, काहे से हम सब गंगा उंगा जी नहाए जाए नाई पाइत है, तो जब यही पुण्य इतना मिल जाए एका पढ़े से, तो का करिए है, पढ़ लीन करबे। नाई हो झिनका, ई मेर ना कहो, अबकी चला जाए अतवार कइहाँ इलाहाबाद गंगा जी नहाए आवा जाए। हाँ, हाँ, ठीक कहो दीदी, हम तो केहू के साथ हेरतो रहन और कहि दिहु जब तू तैयार होइ गई तो हमहू चलबे नहाए अइबे। हाँ, तोहरे सभे जब तैयार होइ गए हो तो हमहू चला चलब। एक ठो जीप बुक कइ लेब वही लल्लनवा के, वही के साथे चला जाई अपने सभे। लेकिन ई बताओ मोटका, जौन तू इतना सांता क्लॉस बनी हो ठंडी महिया, तो कैसे तू नहाबू गंगा जी? अरे चिंकी के बप्पा, गंगा जी मा एक डुबकी मारो ना तो सारा पाप और ठंडी सब भाग जात है। हे बड़के पापा, हे बड़के पापा, चैतराम किहाँ से नेवता आए रहा, हम बतावे भुलाए गए ही। उनके बाबा मर गए रहे तो आए हैं आयुष कहि के गए हैं तेरही के। ठीक है कल्लुआ, चलो चला जाए। और जे ई वीडियो देखत बा ते वीडियो का लाइक कर दियो, तब तोहरो सभे नेवता ओता खाए जायो।